नदिया किनारे हवा डोला, हमार पिया हमसे ना बोला, हमसे ना बोला सखी, हमसे ना बोला। नदिया किनारे हवा डोला, हमार हमसे ना बोला। ए, गूगल पर सर्च करी यार, कुल धान वान खराब होइ जात है, शायद दूसरे सीजन में उगाए देत है। ओके गूगल, ये बताइए, धान के सीजन में गेहूं का पौधा कैसे उगा सकते हैं, प्लीज बताइए। कुत्ते, पहले प्रश्न सही पूछ। ओके गूगल, ये भी बताइए कि हम भाटे का फूल गोभी में कैसे उगाएं? कुत्ते, कभी ढंग का प्रश्न पूछ लिया कर। यार, ई तो एकदम हमें तो गरियावत हिन गूगलवा वाले, जब हम ये कुल पूछित है। का करी, भूख लाग बा, कुछ लइके अउकी मलकिनो, हमार तो जीव अटकाई बा। ये फोन मिलाए दीस। मामो तो हमार एकदम जिंदगी मारे हैं, कुत्ता बिलार बनाए दिए हैं। हाँ मामा, नमस्ते मामा। हाँ, भले है। का दीपावलिया में? हाँ, नाही, रहा त, हाँ, हमरे दादा मारा नाही, अरे, रहा त दीपावली में। अरे, कैसे बचाई, राजू नहीं, कैसे बचाई कुल पैसवा? मामा, वो हमरे बगल में एक ठे बुढ़ऊ मर गए रहन, रहा त अबकी दीपावली में आवे। हाँ? अरे, आया जैसे दीपावली उपावली नहीं आवा, कैसे बताई मामा, कब आवे न? चला ठीक बा, जैसे मन बनी चला आया, मन मन रहा लिया। हम तो कहा थी रहा ही दे। हमरे बगलिया अब की हाँ मान बाही बुढ़ऊ मरा रहन बगलिया, हाँ रहा दे, हाँ सही रहा दे, रहा दे। कैसो फुफलायन। सुनिए जी, मिठाई लाए हैं, खा लीजिए। बढ़िया किहो बहनी, भुखान रहन बड़ी देर से। पनियो लिहे आवा एक बाल्टी, अरे एक बाल्टी, एक गिलास पानी लिहे आवा। सुरतियो तो आदत ना छूटे तो सुरती वाला। अरे, दीपावली के माहौल तो भाई, हम तो काहे ना ऐसन करी कि अपने घर के न खाई। दीपावली सीजन चलते बा, जाके आरी बगल वालेन के खाए ले, आपन बादे में अकेले खाबे। अब के फोन करत बा? कस्टमर केयरो वाला एकदम परेशान करत, आज एन्ने हम चलती परेशान करत। बताई तब बा। आप जिस व्यक्ति से कॉल कर रहे हैं, वह अभी कब्रिस्तान में दफनाया हुआ है, कृपया कुछ देर बाद कॉल करें। लावा बहनी, पनिया लायाउ। अरे, एमन पनिया कहाँ बा? नलकवा झटका मारत है, हमार दाढ़ी फोड़ दीस। नलकवा झटका मारत है? और तब का? बहन, परसोइया सही करवाओ, कैसे झटका? अच्छा, बाय तंची, रुक जो। अरे, कोरिया पे लाग बा। हाँ, बाय, बाय। हाँ। पानी के प्यास तो मिट गई, चला केहू किहाँ पी ले वो थोड़ा। आई हम खाती ने, लइया के धय आवा, आई मिठाइया। हाँ। दीपावली जैसे खत्म होई, हाँ। आराम से कथरी में कुटुर कुटुर खाइए, ओका धय आ सीरीज के, और अपना चीखू ना ओमेन का, हाँ। ठीक बा। हम जात हई ओकरे भगेलुआ किहाँ, और ओकरे मनगोगरा किहाँ से जाम मिठाई उठाई खाब आराम से। हाँ, अबहिन दीपावली के सीजन चला बा, केहू कुछ कही ना जो। बचलुआ किहाँ सदा जाए, हुआँ समोसा बनत है। अच्छा, अच्छा। हाँ। चला बढ़िया, तू और ले धय आवा। ठीक। हमार सुतिया धय आवा वही तखावा में। पनियो के देखा ये बचा, पानी वानी लाग दे देवा कर, पनियो न बचत करा। चली हम देखी कहूँ मिली उली कुछ। दीपावली में लाइट वाइट सब लाग बा, बढ़िया से मजा सब आवत बा। इतना ढेर कुल लाए रहे, पड़ाका वड़ाका फोड़ाए, दगान मजा आई एकदम। लेकिन एक बात बा, ऊ मखेलुआ ना आ जाए, इतना मिठाई खात है कि का बताई। कह दइया रहा, 20 रसगुल्ला अकेले खाई गया। आधा के घर का आधा मिठाई खाई गया, बहुत खावे का। आवा ना, ना दिमाग खराब हो जाई। बैठी बढ़िया आनंद ले। आहा। ला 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 ला, किली रे ला ला ले लियो ला। अरे, यतना टाप झलरी लाग बा। मिठाइयो बढ़िया मिली, करिक्का मिली, उजरका मिली। वह हथिया गोड़वा न दे देना, मुड़िया खराब हो जाता, कटक कटक दांत वांत टूट जाता है। का हो राजा साहब, महलिया त तगड़ा सजाए हो। हाँ भैया, और सब ठीक बा? और भले है? हाँ, ई सार आवत बा, अब खूब मिठाई खाई, अब खर्चा खूबे करवाई ना, तबो अब एका भगवाई दू चार मिठाई खियाई के ना, बहुत खाई मिठाई। आवा बैठा। और दीपावली माहौल बतावा। बढ़िया बा। सुना थाऊ? आवा, आवा। और बतावा भैया। यार, का बताई, धान वान बूड़ी गए। अच्छा, कैसे? भैया मिलत थी वो ना, साड़ी वाड़ी में डाले थे। अच्छा, अच्छा, मिठाइया के बनवाए है? हाँ, मिठाइया उठाइया तो बनाए बा। का करिक्को बनवाए है? हाँ, बना बा, कुल बना बा। और उजर का? बना बा। अच्छा। हियाँ सुना। क्यों रे? कहाँ है? लगता है मिठाई लेके आओ, नाहीं कि बहुत खात है, ठीक बा? ठीक है। और वह भी, जौन सबसे बेकार बा, वह लेके आओ, बेकार का। उन्हें का दे, एक खा, एक लेके आओ, जा जल्दी से। ठीक है। जा। बुलात रहे भाईवा। अरे हम कहत रहे ना, बढ़िया मिठइया लइके आना, तुहे लुचुर पुचुर वाला लेहे आई है। हाँ। हाँ, बढ़िया वाला मंगइबे किया। ठीक बा। हाँ। और बतावा, घर जल्दी, हाँ, जल्दी मंगाओ रहना है तो भाई। हाँ, लावा थे। लीजिए। हाँ। और सब ठीक बा घरे बारी माँ? घरे वाले सब ठीक बा? दीपावली माहौल है, सब खुश राजी ठीक है एकदम माँ। अच्छा, और लड़के पढ़ के? क्यों रे? और सब ठीक बा? हाँ? मान जाओ, तू नहीं समझा। अच्छा। यार मन ना भरा, और मंगवाई का? फुसलाए पड़ी देखी, मिर्चा धनिया लगाए के शायद देखा मिलत है कि ना। नहीं, हम कहन ना। हाँ। तबियतिया सही ना चलत बा, फेफड़ा उपड़ा जैसे लागत हिलत है, ऐसे जब बोली था। अच्छा। खोखी ओखी आवत हल्का। अच्छा, तब मिठाई उठाई ना खाए के चाहिए, जब इतना परेशानी बा। हैं? मिठाई उठाई ना खाए के चाहिए इतना। भैया? हाँ? हाँ, मिठैया, मिठैया जैसे। का मिठैया? अरे, जैसे मिठैया। अच्छा, बढ़िया बना रहा है, एकदम लग गया एकदम दिल का। अच्छा। अरे, तंची और अच्छा मंगावत है। सुना? क्या है? अकई मिठैया ले आओ, लेकिन यक्का पीस उहो लइके आओ, जौन अकई रखा बा। ठीक है। यक्का लइके आओ, ना कि बहुत खात है। ठीक है। ठीक बा? अरे, तोहरे लोग का हम माजरा समझ ना पावत है, हरदम ऐसे जाए के। यक्का, यक्का सुने न पता का यक्का कहा था? हम कहन कि यकठी बाटे, वही डिब्बवा में बहुत बढ़िया मिठाई रखा बा, उहे लेहे आवा। एकदम गोलकी मंगावा। उहे गोलकी वाला उतय बा, जौन बहुत दूरे से आए बा। हर के बता, खा ले। हैं? ना, अब ना बा, अब ले जा। ई सार बहुत अउघार बा, इतना बुरा हिंचत बाटे कि का बताउबे करी। इतना ढेर कुल देखा, हबर हबर खात बा। भैया। हाँ। मिठाइया बड़ा जानदार मंगा के, सेक्के मंगावत है। अरे, ई बहुत बढ़िया बा, बहुत महंग बा। अच्छा। जैसे कि तहार भी ओथुओ चलत बा, तोरे शुगर बा, तनी बीमार उमार हो जाबा, तबे एक्के मंगाइत है। अच्छा भैया। तोरे सेहतो के तो ध्यान रखे के पड़त है। हम एबे कुल पे ना ध्यान दे, जब भर जीना मिठाई खाना है। अच्छा। और बतावा? और भैया? यार, मिठाइया मजा बहुत कम कम ले आवत है, मैं समझ में ना बा का सोचत हैं दिमाग को। अरे, हम कहे उधरिया फिर गए रहे, कानी का फिर से खोखी आवे लाग रहा। नाही, जैसे ना हथिया ऐसे लगी तो उधरे में चला जाता, तो इधरे खींच के ले आए था। अच्छा, उधरिया तो अपने घूम गया। और उठा, चला चलते घूम घूम आई। एकदम मंगावा यार, के खवाया। अरे, अब फिर खाए, तनी घूम घूम आई ना, शुगर वैसे बा बढ़ बढ़ जाई, तंची थम थम का है। चला, अच्छा घूम के आई, चला। खाए ना देते हैं, चला अच्छा खाए। अरे भैया, मिठाई उठाई तो खूब खा लिया, चला अब तू चला, बहुत रात होत बाटे, हमहू जाई घरे, कब्बे निकरा है। अरे यार, घरे जाए के बा, जाई जाई। अरे जाई जाई, चला अब तंची के बा, हमहू तनी के जाए के बा, हमहू मिल उल ले गौवा मा। अच्छा, अच्छा, भैया। भैया। जय राम, दीपावली की हार्दिक शुभकामनाएं है भैया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। चला, हमहू चला तई घर मा। सुना हो? सुना हो? ई आ रहा बहुत खाइस इतना। अब की तो बहुत कम खाए सके, नहीं इतना खाए ले रहा। अगली दिन में थोड़ा सांस फूले लाग रहा, खियावत खियावत। वह तो कहा था, गए छुट्टी मिला कैसा। वह तो, देखा थे, मेजबान चार धरा चिकन होई गए। ठीक बा, चला हम रहू सोन घर में चलिया। चला। हाँ, झंका मंका लगा रहे, जैसे लागत है आपकी समझ ही गए रहे यार। मिठाइया ना लाओ तुम, चलती दूसरे के यहाँ देखी के पास मिल उल जाए, ना है तब की ला ना बा मिठाई खाई मिली। अरे हउवे भैया देखात हैं, चली देखी के शायद मिल सकत है। का हो भैया, और भले है? बढ़िया बाटे। दीपावली उपावली में कुछ चला बैठिया। दीपावली में कौनो व्यवहार ना, चला निकलत जा। क्यों रे? व्यवहार कल करिया। जा, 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 राम राम। अरे भैया, जा भैया, ए, जा, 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 चला। जा। हेलो दोस्तों, आप सभी का हमारे चैनल पे स्वागत है। आप सभी को दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं। तो अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर दें, वीडियो को लाइक कर दें और ये भी बताएं कमेंट में जाकर वीडियो कैसा लगा। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय दोस्तों।